कबाड़ी वाला भैया, कबाड़ जेकरे जेकरे घर में जौन जौन चीज हो लिया, दे दे, अगर मेहरारू रहे तो बताया भैया, दे दे, 250 रुपया के मेहरारू खरीदा। हाँ। ई सब जौन अल्टी बल्टी रखे आ घरे में, जितना चीज हो, गैस पैस, सिलेंडर फिलेंडर जौन हो, सब बेच देवा भैया, तो है नहीं घरे में। हाँ, देख ले, देख ले, धरे हैं। ई तो ब्लाउज है। अरे धोतियो बा, देखा, निकारा पहले, निकारा है, देखा। दुई दुई धोती। यार, हमार साइकिलो खराब होइ गया, बाबू के अपने कहे रहे कि बनवाइ लिहा यार, और एक बतावा तीली टूट गए हैं, इनका का कहा जाए, चली दुई घर और बचा है। ए कबाड़ी वाला भैया, कबाड़ जेकरे जेकरे घर में जौन जौन चीज हो लिया, दे दे, अगर मेहरारू रहे तो बताया भैया, दे दे, 250 रुपया के मेहरारू खरीदा। हाँ भैया, कबाड़ी वाले, आ कबाड़ी। कैसे भैया? का बेचत है यार? ये अच्छा तोहका देखात है यार। अरे यार, टीना सब कुछ न, अरे यार, रखे हैं। ई कबाड़ खरीदे आए बाटे, अगर तोहरे घर में कबाड़ हो तो कबाड़ दे दे, सब बेच देबे। इतनी जुनी बहुत महंगा कबाड़ चलत बा, ठीक है? का रेट चलता है? अब अभी प्लास्टिक? भैया, 18 रुपया किलो चलता है। जा, परसों आ रहे हैं, 20 रुपये में मांगत रहन, बाल्टी बटुई, टाठी लोटा, तू बतावत हाँ। भाई बात करता है, 18 रुपया में हर एक जगह चलता है, तू 20 में कैसे बात करता है? 18 में न देबे, और कुछ लगाओ तो देई। का का बात हो रही है? अरे बहुत सामान है। अरे सामान का घर खरीदना? है, का है, का बा, बतौबे कुछ? यही पिलर वाली सरिया बेचत है। चला तहार बात ये लगाई ले भाई, 21 रुपया में लगाई दे सरिया, ठीक है? 21 रुपये में? हाँ, लगाई दे भाई। असलहा है तोरे पास? अरे यार, चड्ढी में भरे रहे, गिर गए कहूँ यार, असलहा ले रहे यार, लेकिन ले रहे हैं? ये अब गरीबी झेलत है ना, असलहा असलहा सब लेके चलत रहे हैं। क्या रे, मैं इतना कमात है, तबो गरीबी झेलत है? अरे यार, कमावा जात बा, इसमें रेट डाउन चले लाग तो गरीब होइ गए। बतावा का का बात हो रही है, चली नहीं बेर होत या साइकिल ई सरिया है, ई सरिया है, पिलर का तोड़े के पड़ी, तो का? का घरा बा? घरा तो हमार गौना में है, ई जमीनिया हमरे यार है, सब जमीनियो बेचत है। भैया, जमीन हम ना खरीद पाउब। कैसे यार भाई, तो कहे यार सब खरीद लेबे। अरे मतलब कबाड़ खरीद लेबे, ऐसे सब कुछ यार बोले के रहा था कि हाँ, ई चीज खरीदे का, उ चीज। अच्छा। तो का पता चला बेर होत गया। कराही की है लेबे खो वाली? तुरंत ही लिए भैया। कै रुपये किलो लेबे कराही? कराही भैया 19 रुपया में चली। नाही, फिर मोट लोहा है। नाही, उ दोगला लोहा है। क्या कहा था दोगला? तू दोगला आ गया? कंपनी में हम गए रहे, बात करे रहे, कहेन हमें जरवन मिला है बाटे। कम एक घर है, बता, मोरी जल्दी बेर होत है। आहा, वो की है? चली? मोड़े पड़ी तो का। तो कौने का ही चली? लेकिन यार, मैं साइकिल ना जाई तहार। तो अकेल पैदल चला जाबे? पैदल चले जा, लेकिन तहार सामान चोरी से हम नहीं जानी। ए भाई, फिर हम चलते हैं, तोरे बस के नहीं। जा जा फिर। हम आगे वाले गांव में। लेकिन चला ठीक है, हम आगे तोका मिलते हैं। चला ठीक है। ठीक है। ए भैया, कबाड़ी वाला आ गया आपके घरों के बीच, कबाड़ी वाला भैया अभी चल के आया हुआ है, कबाड़ दे दो भाई, कबाड़। अरे तुझे रब ने बनाया, जी करे कबाड़ी बनता रहूं। भैया, अगर घरे में तनिका दुई पैसा कचरा होई तो बताया, हमका उठा के दे दिया। कबाड़ी वाला, ले कबाड़ी वाला आ गया आप लोग के गांव में। अरे यार, कौनो देखात नहीं है, कहाँ चला गए सब यार? तो देखा तुमको, हम तो खोए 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 रहते हैं। कहाँ गए न यार, केहू घर में देखात नहीं है, केहू है नहीं का यार? लगत है भाई, हमरे नसीबे में कुछ नहीं ना, 1 रुपया कौनो सामान नहीं है। बताओ, काल्हे के सब सामान भरे बाटे कि चार मनई समझे कि हम कुछ खरीदत बाटे। घर देखी का यार? कल भैया केहू बाटे? अरे केहू हो तो बोल दे एक बार मुहना से। हाँ, बतावा का भा? अरे कुछ देबू होबू भौजी? रुका रहा है, आवत है। लई आवा, देखी कि आज का मिली यार, लगत है 10-20 किलो मिल जाई, कुछ धंधा ही पानी हमार हो जाई। ला पकड़ा, केथम लेबा? अरे भौजी, का हमका तू भिखारी उखारी समझे बाटू का? आ वही तरह तो शकल बनाए बाटे। अरे शकल पर ना जा, अकल पर जा कि कितना अकल लगाई तो पैसा कमाई थी, ठीक है? हाँ। लइया कबाड़ बा घरे में हो तो जौन हो दई द्या। नहीं, हमरे कबाड़ नहीं, हम सोचे भिखारी है आया, हमके कुछ दई दे, दान पुण्य कइ ले। कहत है ना भौजी। हाँ। ई सब जौन अल्टी बल्टी रखे आ घरे में, जितना चीज हो, गैस पैस, सिलेंडर फिलेंडर जौन हो, सब बेच देवा भैया, तो है नहीं घरे में। और कुछ है, बेच दे, बाद में आई, नवा आई, ठीक है? अब चलो जाए, बता देते। अच्छा, पर हम बेच डालब तो का करबे? अरे तो भौजी, पैसा दे, फिर खरीद लिहो 400 जाए के। नहीं, तू रहा दे, हमका जिन बतावा। दे भौजी, भी कुल न मिली हमका? नाहीं, हमरो कुल नहीं लेत हो, हम कह दे दे, अब वो ना देब, तू वह कबाड़ी। तू हमका भिखारी समझत गया का भौजी? चला ठीक है, लेकिन हाँ, बहुत बहुत मिजाजी तू। अरे, अब सीधे जाबे, कुछ उठावे पड़ी हमका। अरे, उठावे का पड़ी, मतलब तारीफ ही करता है कि नहीं, तो रहा तारीफ ही हमार ना करना है, चला जा, अब सीधा बताई देती हूँ। जाता है, ना देबे ना कुछ? नहीं, कुछ ना देबे। चला ठीक है, जाते हैं। जा। ले भैया, आपके गांव में आ गया। मिली रही नहीं, लेकिन हाँ, एक बात कहा यार, भौजी गजब रही, लेकिन डटिया गई नहीं तो भाई मजा आ जाता है। देखी यार। अशोक कबाड़ी। का भैया? भैया, ये बेचे के रहन यार। अरे यार, तोहार दिमाग उमाग खराब बा का? हमका जेल भेजवाउबा का गरीब मनई के? का भा? अरे यार, ये का खरीदबे सरकारी चीज का? अरे यार, लोहा तो बा यार। लोहा नाम का आई। अच्छा। लेकिन ऐसी चला जाता जेल, ठीक है, होई न तोहार जिंदगी में कभो बेल, रह जाता एकदम निपोरी है तो, ठीक है, का चक्कर में पड़ा था? तो का ना लेबे फिर? अरे, कल लेके हम जेल थोड़ी जाबे यार, कुछ हो चल। लियावा, कबाड़ उबाड़ घरे। अरे, अब कबाड़ का बा यार, तो का हम शीशी बोतल लेबे? ए यार, तू है बात का तलावा धई लेते हैं। कहत रहे? हाँ। यदि मशीनिया बेच देता यार। अरे यार बाबू, देखिए तो बिगड़ी है, बतावा ता मशीनिया बेच डाली। तो यार, एक आध कमरा घरे बेच देते। अरे यार, रहा के एको ठिकाना नहीं हो, तो घर बेच दे। कितना घर खरीदा है? तो यार, तू एकदम हमका जैसे लागत है गरीब आदमी देखा है। अरे यार, गरीब तो हब्बे यही में देखल है, गरीब तू है कि हम? अरे यार, बढ़िया फैशन से कपड़ा ले, कहाँ से आया है का? अरे यार, हल्के में ले है का? चिथरू नाम है हमार। यही में से फटा ही यहाँ से चिथराना ही यहाँ से चौफेर से। तो नौना के ऊपर डिपेंड रहे चाहिए ना, समझ में तो आवे चाहिए कि हाँ, चिथरू नाम है तो चिथरू काम आई बाटे। कुछ घरे में बा, बा? हाँ यार, हाँ यार। का बाटे? अरे वो जो ना है, कबाड़ है, जाई लेते हैं फिर। अरे जा लियावा जल्दी। जाई लेते हैं। अरे मुँह हवे हंडा जैसे पेट वैसे गुंडा, बबुआ गुंडा बनेला, ओ बबुआ गुंडा बनेला, लेके चमरन के हुंडा, बबुआ गुंडा बनेला। ला, देखा ही सही बना। अरे यार, सही तो बा, लेकिन अगर ये चीजिया एक पौआ बा बस। अरे, तौ है। अरे यार, तराजू नहीं ना यार, एक पौआ बा बस। ले आइयो, रख ले। चली? अरे, पैसवा ना देबे का यार? अरे यार, पैसवा लाई लिहा यार, कौनो दिन आऊ तो लाई लिहा इसे। चल रही फिर। अरे यार, पैसा देवा जरूरत है कि बतावा, रहा चला जाता है। अरे तो पैसा भियान लाई लिहा ना यार, आज, अब आज बेचब तो पैसा भियान लिहा। चला ठीक है, हमारे तो हाथ बनी बाजार रहा था, जहाँ जब आया दे दिया, दे दिया, ठीक है। चला दे दे भाई। ठीक है। चला, हाँ, बतावा, पैसा तू हमसे ले ला। जैसा चार क्लाइंट तो हम ढूंढते रहे। दोबारा ही गली में लौट के नहीं आऊ भाई, पैसा ले ही हमसे। भागा यार, मिली हमका, अब कुछ दूसरे हथकंडा अपनावे के पड़ी। हाँ? राजी है। हमका भगाए आए ना हुआं से। अब इनके पूरा आज घरे के एक सामान हम चुराए ले जाबे। साड़ी है यार, ले चलते हमार मेहरुए पहनी, ना पहनी तो कम से कम कथरी तो लगाई। केहू नहीं देखात बा। का अंदर डाला, कुछ दिखाई ना पावे। अरे यार, ब्लाउजो बा। और का देख, सकरा बा। एक एक सामान इनके घरे का हम चुरा ले जाब, कुछ चीज न छोड़ब। कराची यह बात है। अरे ए भैया, रुका तो, हुआं से भगाए ही, हमार करहिया चुराए जाता है। नहीं भौजी। ई का आटे करहिया लेहे तो वहाँ? ओके से हम खरीद के लेके एका पहले हमका दे, खरीद के नहीं लेकर हमको पहले दे, दे पहले एका हमका, छोड़ा, ऐसा करो ले आ गाई के, पहले एका धरी तोका बताई, रुका रहा था। हौदा से हम देखत है तू निखार के जाता है। आई हमारे साड़िया उड़िया यहाँ फैलाए रहे, का हो गया, सब चुराए ले जाता है, सब ले जाता है, कौन नहीं छोड़ता, रुका हाथ बोलावत है। का भैया? देखा था भैया, का भा? सकरा चोरान कराही तो लग गया हौदम भी। यार, तू इतना बड़ा भिखारी है कि सकरे चुराए ले जाता है? भैया, ओका खरीदे है यार, हम चुराए नहीं। हम कहा था खरीदे है। खूंटम पहले देखा, देखात बा सकरा। अरे बाप रे, ओमे भैंसवा मार के हमें बांधा जाई। अरे यार, तू लोग फालतू चोरी लगावत बाटे। भैया, हम एका चश्मा लगा है, चश्मा पहले हमें दे। एक तो चोरी, वो सीना चोरी, चश्मा हमारे ऊपर कैसे लागत है? जानत हवा, देखा पहले हमार धोती हम डाले रहे, उ धोतियो चोराए ले। धोती चोर है? हाँ, देख ले, देख ले, धरे हैं। तो ब्लाउज है। अरे धोतियो बा, देखा, निकारा पहले, निकारा है, देखा। दुई धोती, कई साया है? दुई धोती, दुई साया। का यार, तू साया चोरावा चलो, तो धोती? या एक ही देखा, एक ही पहले देखा। पकड़ा तनके हम का बोलत है इनका, रुका रहा तक ही डंडा मंगावत है। इनका ही पाइप, इधर आओ, इधर आओ। हुआ, ऊ घरे पे गा रहे हैं। इधर आओ, इधर आओ। आओ, हम हाथ चलिए। अरे, नहीं, खड़े हो, खड़े हो। रुक जाता। ओ घरे गए रहन, का कहत रहन पता है? सब चीज बेच ला, हम चली गए घरे तो यहाँ सब चोरावा था। अरे मारा ना यार भैया, अरे मारा ना यार। मारन लागत बा यार। लागत है यार, उल्टा चोरी करे हम कहा लागत है। कान उठ बैठा पहले, कान उठ बैठा। बारो रे यार, अरे, तिहनी होई गया। मारो ना भैया, एक तो गरीब मनई है, देखा था, खाए भी ना, वैसे मर जात, बट हमका क्यों देत नहीं है, भीख मांगे थे। कहे चोरी करा था? जब केहू कबाड़ नहीं देता, तो का करी बताओ? तो भीख मांग के खा। भीख दे दे हमका, भीख कबाड़ तो दे नहीं, अपने घरे के भीख हमका दे चला, ये मारा ना भिखारी करा है यार। भिखारी हम समझबे में वो घरे आए रहेन त। नहीं यार, दारुओ पिए थे यार, इधर आओ, इधर आओ, बतावा, दारू वाली बोतल ले यहाँ। दिन में चोरावा थी, ले जाती बेच के दारू पिए थी। बाबा जी, दारू ये तना हो। भौजी का चेक करा तो। अब आई तो काम बताओ, हम ही दारू पी थी का? हमका लागत है बाबा जौन पी के रखे रहन बोतल, उहे बोतल आटे। हाँ, हो सके चोराए ले हुई हैं। ये पिया में आली जाटे यार। बताओ, डब्बो भी मारब का यार, सहूलियत से बात कर सकत नहीं। एका सब रख लन के साइकिल समेत रख ले, ले चला खड़ी कर ले। रख ले। ले चला एका सब, छीन ले। छीन ले, इनका जाए दे। चौकी में लिखाई दे, चला, हमारा सब चौकी छीन ले। चला। चला। हेलो। भौजी। अब तू हमरे लगे ये का कराया है? बाबा। का कहत है? दूर से बात करो, दूर से बात करो, हटा यहाँ से, हटा। हेलो। सो नहीं आ, शकल तो अपन पहले देख ले कैसे आ, यहाँ आया हमरे लगे खड़ा होकर बात करे। बाबा आवा जल्दी, तो हियाँ झगड़ा होत गया, आवा। तू हमसे बियाह कइला, 1.5 लाख रुपया दे दे। अरे तो पहले अपन मुँह तो शीशा में देखा, तो से के अभी यहाँ करी, बाबा आया है। का होता है? सब का ड्रामा मचाए? यहाँ बियाह करे जाता है हमसे। यहाँ की तो कबाड़ भी नहीं था। कबाड़ी के रूप में चोरी करे, जौन मेहरारू देखे, उनसे बियाह करे आए हैं। यो दिन आ रहन तेन हमसे बताइन ही। अरे दिमाग ना खराब है का, रुक जा, डंडा उठाई तो। हाँ। रुक जा तो। होश में रहा, बताइ देते हैं। इधर आओ। हमसे दूर रहे हैं। पहले एका बताओ, जौन चोरी करे, ओकरे बारे में बताओ। पहले ऐसे खड़ा हो, ऐसे खड़ा हो। कैसे खड़ा हो? ऐसे खड़ा हो। बाबा इन का का करे, इनसे पहले पूछा। का का करे? कुछ नहीं करे, मैं कुछ नहीं करे। हाथ छोड़ के बाबा, नहीं, ज्यादा ना उतर बाबा। हाँ? सही सही बताओ बाबा के हमरे। सही सही बताओ। बताओ नहीं, हाँ। बताओ तो। बताओ सही से। अरे ना बताओ तो ले डंडा ले। बताओ तो ना, काहे बिना तू ही मार दे। बताओ तो। बताओ। ना बताओ तो। बोल, बोल, जल्दी बोल। सही, सही। हाँ, सही, सही। हाँ। का सही, सही? तो ही सही, सही। हमरे लगे ये का करे आ रहे हैं? ओको नहीं देख, बता पाओ। तो वह तो कहा था सही, सही। बताओ सही, जल्दी। सही, बताओ, बताओ। सही, सही, जब चोरी करे, ओका बताओ ना। बताए तो भैया, सही, सही। का बता, बता। अरे, एका सब में चला भैया, इनका भगावा। नहीं, ला साइकिल खड़ी है, इनका साइकिल समेत। ठीक है, रुका रहा। भैया, भैया, गलती हो गई। रहन दा, पुलिस के लगे फोन जिन लगावा। गलती हो गई, कान पकड़। ऐसे इनके नौटंकी होई, चार दुआरे ऐसे करत होई हैं। कायदे से, कायदे से कान उठ बैठ। घोड़ी की तरह नाचत है। नाचत है। भैया, आज अब की गलती होइ गई, अब दोबारा कबो अपने जिंदगी में न करबे। अब एक बार माफ कर दे बस। भौजी, तुहन माफ कर दे एक बार हमका। भौजी माफ कर दे। आय, आय, मेहरारू लड़की जहाँ देखत हो भाई, कबाड़ी के रूप में लड़की मेहरारू ताकत है ना। नहीं होत रहन तो का करी, लेकिन अब गलती होइ गई, अब हमका जाए दे, हम चला जाए। नहीं, एकर ना ले जाए देबे। एका रख ले जा, रखा। बाबा, तू लेके पकड़ा, रखा। नहीं, गलती हो गई, गलती हो गई, गलती हो गई भैया। नहीं भैया, गलती हो गई।